ए जिज्जी। हाँ छोटको। का कर रही हो? सफाई कर रहे हैं ना, और का कर रहे हैं? अरे जिज्जी, आज हमार मन का सुबह सुबह डांस करी। अरे छोटको, तुम्हार तो रोज कोई ना कोई डिमांड। अरे एक बार तो डांस कर लिया जाए बस, तो अरे काम कर लिया। नहीं भैया, तो काम जल्दी कर लिया जी, खत्म कर लिया जल्दी काम। हाँ? हाँ, डांस कर लिया जाए। चलो फिर हो जाए, डांस हो जाए। चलो बजाओ, बजाओ। टीना, ए टीना, कहाँ गए हो रे? अरे तुम लोग का तो रोज नाच गाना, अभी खाना नहीं मिला है, अभी नाच रही तो अरे बाबा, अबहीं जा रहे बनावे, खाने तो बनावे जा रहे हैं। कितनी देर हो रही, जल्दी खाना अरे बनाओ। रुके रहो, जा रहे हैं बनावे, बस 2 मिनट और रुक जाओ। रोज का तमाशा दोनों जनी लगाए रहती हैं। बुढ़ऊ पता नहीं कहाँ से आए हैं। ए छोटको। हाँ दीदी। हम वो सूट सिया लिए हैं। सीधा सूट? हाँ, हाँ। अच्छा, तो पहने नहीं आज? बताई छोटको, डर लागत है कहूँ जो कहूँ जान गई अम्मा, तो हम लोगन के तो कचूमर निकाल देहैं। अरे तुम पता नहीं काहे इतना अम्मा के डरातू है बूढ़ा के यहाँ। उनके बिटिया ससुराल में पहिनत है, तो कोई नहीं कुछ कहत है, और हम लोग पहिनत तो उनका खराब लगे। अपनी बिटिया देख लिए पहले, बिटिया तो पहिनत, उनका तो बिटिया जींसो पहिनत है ससुराल में यहाँ। अरे बच्ची, उनके बिटिया पहिने चाहे जींस पहिने, चाहे कोट पहिने, पैंट पहिने, मगर जनती हो, हम लोगन का बड़ी आफत है। हम लोग ना पहिनी, उनके बिटिया चाहे जौन करे, दामाद चाहे जौन करे, हम लोगन का आफत है। नहीं, वो बिटिया है ना, हम लोग बहुरिया हैं। हाँ। बहुरिया बिटिया में यहाँ तो फर्क पड़ जाती है। मगर हमहू छोटको चुप्पे से आए हैं। तुम पहिनो। अम्मा ना रही है ना, हाँ। तो तुमका पहिन के देखइबे। ठीक, ठीक। कहो अभी पहिना जाए थोड़ा, चलो, चलो, पहिनो। पहिन के कुछ डांस वांस पहिनो, पहिनो। चलो पहिन के आओ जीजी, हम चलो फिर आ रहे हैं। हाँ, चलो पहिना जाए। ज्यादा ना बूढ़ा गई है पड़ोस में बतलाए। बुढ़ऊ चले गए जब तक कोई, हाँ, जब तक कोई परपंच करे, हाँ। अब घर पर कोई नहीं है। चलो हम लोग सूट वूट पहिन के देखा जाए। चलो, चलो। जा पहिन के आओ जीजी, चलो, हाँ, चलो छोटको तुम पहिनो, हम भी जाई पहिने। ठीक। बस। छोटको, ए छोटको। हाँ जीजी। का कर रही हो? कुछ नहीं, बैठे रहे, मोबाइल देखत रहो जरा। ए छोटको, हम देखो सूट देखो माँ जरा। अरे हाँ, बहुत अच्छा लग रहा है जीजी। हाँ। अच्छा तो लग रहा है, बूढ़ा देखे कि नहीं देखे? बूढ़ा नहीं है, बूढ़ा पहन गई है मैं। तो पहने उतारो ना, बूढ़ा का आवे दियो, डराए। अच्छा लग रहा है ना? अच्छा लग रहा है। अरे बच्ची, में बड़ा आराम है। हाँ। सही माँ। का कह रहे हैं, बहुत आराम रहा सूट पहने में। हाँ, बूढ़ा गई है बगल में परपंच करे। अरे, रोज उनका काम परपंच करे का। देखा ले। हाँ। चलो बच्ची बैठा ना, वही तो गई है। जौन उनकी सहेली है, हाँ। वो भड़कौती बहुत उनका बूढ़ा है। हाँ, एक दिन चुगली करा करती है बगल में। अपनी बहुरियन का कोई ना देखी, और हम ही लोग का सब लोग हमारी वो बूढ़ा का सब पानी भरे रहते हैं। आवे, ई लोग बड़को। लगाओ गेट में। ओ बड़को। हाँ, अम्मा। का करत हो? कुछ नहीं, अम्मा, बैठे रहो। अरे बहिनी, आज तुमहू सूट पहिन ली हो? अरे अम्मा, हम तो बस देख ही रहन पहिन के, अच्छा लागत है। एक जने तो कत्ल किया ना है, तुमहू किया हो? अरे नहीं अम्मा, हाँ। देखो तो अच्छा लग रहा है कि नहीं? अरे कपड़ा फैलावे गए रहा तो देखा पड़ोसनी आई है, हमरे सब बगल के सब कहती रही हैं। अरे अम्मा, उनका कहा दियो, हाँ। बप्पा से कहो, हाँ। तुमहू के एक सूट ला दे, तुमहू पहिनो। उनका बुढ़ऊ का वही बताई थे, देखो हम। हाँ, अम्मा, जाओ, जाओ। हमहू के दे, हमहू के दियो सूट, हमहू पहिनबै ऐसे कैसन का। हमहू ना पहिनबै, कुछ ना पहिनबै। लाओ, हमका सूट दियो, हमहू पहिनब आज। आज हम रंग देखोबै। लाओ, लाओ सूट, लाओ, हमहू पहिनब। ना, हम कम नहीं ना। ए, जीजी, बड़ा सठिया गए, लाओ, सठिया गए। लाओ, हम सठिया नहीं, अरे सठिया नहीं। अम्मा, तीनों धीर धरो, बप्पा आवे तो दियो। नहीं, बप्पा कैसे आवे दियो? बप्पा आवे दियो। कहाँ गए बुढ़ऊ? कहाँ गए बुढ़ऊ? कैसे आवे तो कहाँ नहीं, कहाँ गए बुढ़ऊ? नहीं, नहीं, बोला, बप्पा! ओ, बप्पा! ए, राकेश के पापा, ओ राकेश के पापा। का है? कहाँ हो? अरे, पेपर पढ़ित है वो। अरे, पेपर का पढ़त हो? देखत हो? हाँ। कुछ देख रहे हो कि नहीं? अरे, बैठे में रहत हो खाली किताब लिए, पेपर लिए, दिन भर पढ़ाई करो खाली बस, और कुछ ना देखो। का होइगा बताइहो तो, काहे गुस्सा? दोनों बहुरिया सूट पहिने लागी हैं, छत पर घूमती हैं, अरे तो का करी? डांस करती हैं, बेइज्जती नहीं हो रही है? अरे जमाना वह है नन्हे कम्मा, चुप्पे रहो, ज्यादा ना वो करो। अब देखो, बिटिया बहुरियन के उमर है, हाँ, बच्चे बुढ़ाए गए, अब चाहे जौन पहिनो, चाहे जौन उनका पहिने वहिने दियो, ज्यादा ना होता है। अच्छा, अच्छा, अच्छा। भाई, यह तो सारी उमर साड़ी पहिनायो, कब्बो नहीं कहो कि आज नन्हे के अम्मा नीक नीक पहिर के चलो हमरे साथे, सूट पहिर लियो। अरे गुस्सा ना, पहिने दियो, का बताए, का करी, उनका सुनाई जाए। हाँ, ना ये सुनाओ, ना कुछ ना सुनाओ, जाओ। अरे, देखो, गुस्सा ना, ना हुए तो तुमहू कहिया काल सिया देबे चल। हाँ, हमहू को लेके दियो। तो काल बाजारे चलो, चाहे चार लेहो, चाहे 10, तुमका ले देबे, पहिनो, उनका पंचन का देखायो, ठीक? ठीक है, काल पहिनबै हम। हाँ, परेशान ना हो, हाँ, काल हाँ, पहिनो। काल हम पहिनबै, देख लिहो। हाँ, देख लिहो तुम, यही तना हमेशा करत हो, जब कौनो चीज मांगी थे, तब मुँह टेढ़ कर लिया थो ऐसी। कबो नहीं कहो कि लियो, अच्छा लियो, पैसा लियो, जाओ, चली जाओ, कहू के साथे, पड़ोसिन के साथे। अरे, अब हम ना, हम मुँह चले भाई, चले, आप गुस्सा हो ना।